का बात बा मौसिया, बड़ा अफसोस बैठा है। अफसोस कहाँ यार, सुन यार। हाँ। एक ठो मोबाइल ले आए यार, 100 से ज्यादा भराती नहीं बा, चाहे दिना भर लगाए रही, चाहे रतिया में बैठा रही। हाँ। और दूसरे दूसरे के देखी था, तो 1000 1000, 500-500 भराए गया था। अरे यार, कितने के ले रहे मौसिया? ज्यादा नहीं, मतलब 4000 के। 4000 तक? हाँ। अरे बाप रे, कौन मोबाइल है यार? वीवो। वीवो है? हाँ। चला सही है, का करबे, ले यार, तू काम चलावा अब कैसे? चलावा, काम करे बेटवा। हाँ, ठीक है मौसी, हम चलते हैं मौसी। ठीक है बेटवा, जा। इन बाप पूत दोनों जने हमरे जीव बवाल कर गए हैं। पानी कहाँ से भैंस ला गए हैं, ना दूध देख ना कुछ। रोज यह सारी चलवावा हमसे। का हाल बा दुल्हन? ठीक है दुल्हा। खाना ना पीऊ कि नहीं? अरे, रुकी रहा बाबा। अरे, का हुआ, सुबेरे सुबेरे होए लागी? कुछ ना बाबू, हाल चाल पूछत है। अरे, ई हाल चाल ये तरह पूछ, यही में यह खुनून खुनून करत गया। तब आ यार। अच्छा, अब हमरे लगे दोबारा फोन वोन कर, मार दिया, पर चल मारो। ये है बाबू। अब भाई बताओ तो काम की यार। और लड़े जिन, सुबेरे सुबेरे अगर नौटंकी करा ना, दिमाग ना खराब करे, बता देता ही हमार। एक घर जा, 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 जा। ये साकी बुढ़ावा भातार रोजी कैसे हो रोजी। कप्पा काका? मामा, का हाल बा? एचे, एचे मारेगा। कुप्पा? हाँ, हाँ। कहाँ इधर घूम रहा है तू? अरे घूमत नहीं, ऐसे आवत रहे, देखे यार, बैठा एकदम फुर्सते में, हम कहे कप्पा काका होशियार है, एक सवाल हमरे पास रहा, जवाब हेरत ही। तो मुझे पागल समझता है, मालूम है, चप्पल ना बनू, पीछे हो जाएगा, जा, पूछ, क्या पूछता है, पूछ। पूछत ही, छह जने हैं। हाँ। पाँच खटिया है। हाँ। और हर खटिया पे एक मनई के पहुड़े क्या है? आदमी छह? हाँ। खटिया पाँच? हाँ। अबे पागल हो गया, कैसे पहुड़ेंगे उस पे बे? तुहे सवाल है कि बतावा कैसे पहुड़िए? नहीं पहुड़ पाएंगे, समझे कि नहीं? कैसे पहुड़ लेंगे? पहुड़ जाइए। बताओ, पहुड़ाओ, चलो पहुड़ाओ, पहुड़ाओ। नहीं तो का? हम कहाँ, हम बता रहे थे। चल ठीक है, देखा है अब। हाँ, दिखाओ। दू जने एह पे पहले से आ ए, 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 उतार इसको, उतार। डाउट पड़ रहा है, उतार, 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 उतार। अरे यार, का बात मुताजी है, मैं पहले सुने रहा है आगे। अगर मेरी खटिया टूट गई, बहुत माल मारूंगा तुझको मैं। अरे, जो टूटे तब तो मर गया। हाँ, और बताओ। ए, पा हो गया, तीसरवा जने आग ए, बैठे। भाई, जाई। ए, ए, मामा मार देगा, मार देगा, पार्टी गई। उतार जल्दी। अरे, टूट गया तो टूट जाए दे, हाँ। अबे ना उतरे एको, पहले सुने जा बस। चलो सुनाओ। चौथा जने आई के पा बैठ गया है, बीचे वाले पे। अरे तो समझ लो उसका बात टूटा है और नीचे गिलत मामा ना भी जेल टलवा देगा। लेकिन ओकर पार्टी मजबूत है, टेंशन जिन ले, हाँ। दोनों पार्टी मजबूत है। पचवा जने एह पा आए बैठ गए। कैसे इसको बैठा दिए है? मार दे, कैसे बैठा दिए? अरे मार दा, पचवा जने एह पा, पाँच जने हो गए। रिश्तेदार है क्या, बैठ जाएगा, तू बता ले हमें। रिश्तेदार नहीं, गाँव की आग लगाता है सब जने। और छठवा आदमी बताओ तो। छठवा जने जो हियाँ दू जने बैठाए, पहले कहा उतार ले, उतार ले, आ हियाँ सुखिया, हियाँ बैठ गए। तो खटिया तो पाँचे है, तो मचा ले हो। तो खटिया पाँच है, पाँच जने इस बार हो जाएंगे, नहीं पाँचवा जने इस बार। अच्छा नहीं है, तुम बता लो हमको, एक बार ले जाके लेटा दो और अपना काम हो जाए, उस पे लेटा दो, बता रहे हो। अब तुमको मैं इसका जवाब बता रहा हूँ, बताऊँ? हाँ, बताओ। खटिया कितनी है? पाँच है। आदमी कितने हैं? छह। एक औरत के पेट में बच्चा है, पागल, ऊपर छह। वाह, कप्पा काका त गजब उल्लू बनाए चला गए हमका यार, हम तो जानते ही नहीं रहे हैं। बस रे, हाँ, फिर तू चलू सगरा लाल में, डिबिया कहाँ लग जाती है? जौन मोंगली आगू बनाए, तू मोंगली को देखत है ना, हम जात है अपने नैहरे, तू अपन लीपे पोते और हुरे मोहे मा, हम जात है। अरे दिमाग खराब हो गया, का रे तू? देखा का के भतीजिया किया का जानी कहाँ है? बाबू! बाबू, हमरे पास पता नहीं का जानी कहाँ चला गए। सुन तो नहीं। हाँ। कहाँ है भगे आप यहाँ रहती भी वो भी? हम जाते हैं अपने घरे। निरहू बाबू, निरहू के हमको रोज के दिया कुछ पकड़े करे, हम कभी अपने लिखते हैं। बहुत मार कहाँ हो यहाँ, कहाँ? हाँ, कैसे पड़ता हूँ, साल? चला तू दिन है हमारे यहाँ। टीबिया तो नहीं बाटू, जना हम लगाए, काटे लगाए, कोई देखा नहीं है। नहीं, हम जाते हैं अपने घरे। फिर पगनानू तू। नहीं, हम जाते ही। जा, फिर कोनो बात नहीं। फूस के तो जुगाड़ देखा बाटे। ए भाई, क्या कहीं एक गिलास जूसवा मिल जाए का? मिल जाए? अरे भैया, जो मिल जाए तो बड़ी है। अरे, अरे, मोर बाबा, मोर बाबा। यार। पे रहा खूब, हमका कभो नहीं लेके आया कि ला दुल्हन एक गिलास पी ले। अब लोग खड़ा हो के चौराहा पे लीला कहाँ जूस। अरे दुल्हन, ई सज धज के ई कहाँ के तैयारी बनाए ले हा भैया? का कही अपने घरे मारे यहाँ लात मार के हमका भैया यहाँ अपने घरे से। अरे तो ये तो सब लगे तोहका जाए का जरूरत क्या है? एमा जौन देखा थे मोगली, मोगली हंस मुंह बना के मोगली देखत नहीं बरे अपने घरे लइ जात ही हम एका। ए दुल्हन, अरे ये तरह जिन करा, चला, चला हम ओका समझाओ, अरे कहाँ समझावा दिन अच्छा बगली हटा हम जाई। ए, ए, ए दुल्हनिया, ए दुल्हनिया, कह के तहूँ, तहूँ, तहूँ पी ले, पी ले, पी ले, ए, ए दुल्हनिया, ए। अरे यार, स्वर्ग जा यार, तोहार हम, हमार, हमार पतवा चली गए, हम, हम यही न पीबे हम। कभी नहीं पता आज लग जाए खाए का। अरे यार, ऐसे सब भाई के चली गए हरामजादी, खानो नहीं बनाए भाई, बाबू वही खानो है ये। तो कैसे हम बनौबे करी? उनका गूगल सर्च करी तो। हेलो गूगल, बीवी मायके चली जाए तो रोटी कैसे बनाए? नहा धो के खाना बनाना चाहिए। अगर आपने नहीं नहाया है तो सर पर पानी डालिए। ज्यादा पानी नहीं डालना था, दो या चार बूंदे ही डालनी थी। चलो कोई बात नहीं, अब आटा डालें। अबे साले, अब पानी डालें। फिर आटा छानें, फिर बेलना से रोटी बनाएं। अब तवा चढ़ाएं। क्या रोटी नहीं बनी? रोटी नहीं तो बाबू जो घंटा बना है। कटोरी न रोटी न कुछ नहीं बनी, गूगल, गूगल सर्च करे, कौनो मतलब नहीं है। क्या करी हम? कब रे? हाँ बाबू। अरे, ई तो अरे मुड़वा उड़वा में ई सब ई का होइ गया है? बाबू रोटी बनवा सीखत रहे। अरे साले, मुड़वा से रोटी बनवा सीखत गया है? बाबू गूगल सर्च करे रहे, उहे बतावत गए, पहले नहाओ, फिर आटा डालो। अमिताभ बच्चन बनत है, ये अमिताभ बच्चन बनिया। ओकरे काहे कहाँ दुल्हनिया के मार के बैठाए दे। हम कुछ नहीं करे, अपने आपा गए। हे भगवान, तो से दोनों मिला फिर तो हमार एकदम जान उठ जाए दे। जा, हाँ, जा, जा तू, हम आऊ जाते, जा। का सो? हाँ? अरे यार, अफसोस में बैठा, का बात किया है यार? अरे यार, अफसोस न करी यार। दुल्हनिया तो चली गए यार। का बात करता है यार, कब चली गई? हमसे बताओ ना है भैया। आज सुबेरवा गए हमहू यार, लौटन है पहाड़पुर से। हाँ। दवाई नहीं के, अब हमका मिनिस झटका कन कन टीबी उबी में है, फिर होई गए। अब यार वही अफसोस हम पड़ी यही, का करी? अरे यार, एको दाई कहीं ना बताओ ना है भैया, चली गए। का हो? सीढ़िया, सीढ़िया का तोड़ गया, वही नहीं का? का भाई, वही में लाइन सब देखे अपने अकेले। अब बाप पूछा या झुराए हुए हैं। वो झुरा आराम से, हम हो जात है। तू ना हरी ना तो मान लिया, का तो बाप ना दई है एक। कहो रे मान, कहाँ पकड़े का तू ना? अरे हाँ यार भैया, बे गड़िया नहीं यार, लादे तो हइये यार, गड़िया कहाँ पहुँची अबे? गड़िया आ नहीं तो हाँ, ये खटकरम देख के गड़िया चली गई, तुम्हारा चेहरा देख। अब हम जानते हैं कतौ बैठे तो हाँ गड़िया आए, हम तो आए बता देंगे, तो आओ। जा, बैठा। बताओ।